का रे बकचोदवा, ते 3000 रुपया महीना देबे हमके? हम 10-12 हजार रुपया हम रोज कमाब, तो 3000 रुपया महीना देबे? हाँ? अरे यार, लैट्रिन साफ कर दी, हमार मालिक खुश हो जाई। हाँ, सारे रिश्तेदारवन जोन है ना, यहाँ नाही कबाड़ा उबाड़ा सब रख के चल देही। अगर हमका साफ करे पड़े। अरविंदवा सार कनी कहाँ चला गवा बाटे? गर्लफ्रेंड से लागत मिले चला गवा, बहुत नीच बा सार, हमें छोड़ दे बा। क्या बतौबो करनी? आवै सारे के। हे यार, हमार मलिकवा तना हरामा बाटे, तलवा बंद कर दे, उतना ते मैदान लगा बे यार। कहाँ जाए पड़े ई सब, मलिकवा तना नीच बा धजरंग नाती। देखत है, कौनो सुन ले यार। जाई तो खेतवा में करे पड़े यार। चली खेतवा में, एका फायदा हट। बियाह तो बढ़िया से बीत गवा बा, बढ़िया। और दू नौकरवन का लक्कीवा अरविंदवा कहाँ गए? लक्कीवा साहब गवा बा, लाटिन साहब का अरविंदवा पता नहीं कहीं कहाँ गवा बा। वाह, हमार डार्लिंगिया हबाई बा चुनमुनवा। चल, आ, चुनमुन आओ। आज हम तोहरे संगे सोब। अब तई जो, जो तहूँ जो। ई लक्कीवा कहीं कहाँ गवा बा? लक्कीवा, हे लक्कीवा। उ साहब पता नहीं लाटिन साहब का तो की हगे लगा हुई में। अरे, तो जान नहीं है कि आप फिर से हुए? वो नहीं बा। का है मालिक? अरविंदवा कहाँ गवा? हमें नहीं पता कहाँ गवा बा। लाटिन साफ करे? हाँ, साफ कर दिया। और बर्तन उर्तन? बर्तन उर्तन अरविंदवा साफ करे, हम न करब। तू कहाँ गया बाटे? कहीं कहाँ गवा, हमें नहीं पता। आवे सारे का लथिया वो करब, खाना न देबे। हमें मैदानो नहीं करे दे तू अच्छा से। लैट्रिन में हगत रहे ना? लैट्रिन ताला बंद करे रहा, हम पैदल ही शूटिंग करे हो गई। ताला? हाँ। त अरविंदवा लिया बच्चा भी, ओसे जो मांग के हग ले हुई में। हग चुका पहिले। लैट्रिन बढ़िया बा? कौन लैट्रिन? गंधात बा। बेकार। गंधाता? हाँ, बहस मारता। बहस? हाँ। ई बहस का होत बे? बहस होत है की चीज। बहक ना, महक। अच्छा, महक। हाँ, महक तो बढ़िया बा हमरे लाटिन की। इनसे भूखी पियासी आई, चली कुछ भीख उख मांग लेई। का बा? का भैया, केहू बा? हाँ, मालिक कुछ मिले खाए ओए बिना? चला मालिक से पूछे। चल। कहाँ है मालिक? ए है मालिक, भिखमंगी आई है। भिखमंगी? हाँ। मालिक, कुछ देवाई दे खाए पिए के, कई दिन से, 8-10 दिन से खाए बिना वैसे ही है। हमरे खिया ना भीख नाही देबात। हाँ। काम कर, 3000 रुपया महीना देबै, और हमरे खिया भीख नाही देबात। का रे बकचोदवा, ते 3000 रुपया महीना देबे हमके? हम 10-12 हजार रुपया हम रोज कमाई, तो 3000 रुपया ते महीना देबे? हाँ? 10-12 हजार रुपया? दिखा तो मालिक। का हमका ते भिखारी समझे का? कटोरा सटोरा लियो तो भिखारी समझबू ना। कटोरा ले हम सिर्फ ऐसे ही मांग मांग के आपन ना 10-12 हजार रुपया महीना रोज हम पाई जाए। महीना में 60-70 हजार रुपया महीना में आवत हमारे। तो तुहरे के जब नौकरी करबै, नौकरी करब लगम मारे तो तू न कमात हो जितना हम कमाई लेत है। समझा? हमसे ज्यादा कमात है, देख पैसा देख। अरे ओसे ढेर पैसा हमारे कुल हर ओहर नाचता। देखा तो कुकुर एक हम लिया है 5 लाख का। वो हमार डार्लिंग है, तो तोहार डार्लिंग नहीं, हमार चुनमुन है। देखा, तोहरे बोलाए से आवथिन कि हमरे बोलाए से? देखा, जेकरे ओरी आई जही, समझ ले। ले, ई भिखरिया के मुँहे मार। ले, ले ले। का रे, ई तो हमके भिखारी से इतने पैसा से हम था करबै, हाँ? तब का, अब अपन घरवा दे दी? ऐसे ढेर ढेर पैसा बतावा, हम सब हमई देहे हैं, और तू इतना ही पैसा देत है। चला और दे पैसा। और दे। इंटरनेशनल भिखारी है हम। हाँ? ये बस भिखारी नहीं है। दुई ठे और दे, दुई ठे और दे। दो ठे और दे। चलते। धर कुल, धर। ए! धर कुल। अब हम एक फोन कइ देना तो किडनैपो कइ लेई तो हम के चला जाबे जेल। अरे, हमके तो भिखारी बनाई दी है। हाँ। लागत है छीन छीन के कमात है। तबे तब। और का समझत है हम? एक ही घर में भगा, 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 भगा। जाओ, भगाओगे? जाओ। हाँ, हाँ, जाओ। अब हाँ। अरे, जवान जवान खाए के चल मन। आओ, आओ, चला यहाँ। लक्कीवा। का? तई जो अरविंदवा खेर का पूरा पैसा तो लूट लिया जो भिखारी। कहाँ बाटे, हमें पता ना बाटे। अच्छा, चला जात ही भटकत भटकत। जो हेर का। दिलवा टूटल बइसे दिल के आवाज ना भइल। ये तो गाना गावत है। मालिक कब ढूंढत हुआ दरे, और तू यहाँ दरे गाना गावत है। तो उहई मार के बतउबे ना? हाँ। उहई मार के बतउबे। हाँ। का करी, मालिक जो हथन तो का करी? पैसो सैलरियो ना तहाँ ना मिले। अरे चल, चल देखी का बुलावत हैं, चल सारे, चल। का भा? का भा? आइ गया भाई की? तो का करी, बताओ, का करी? इतना देर कहाँ रहे? हाँ? इतना देर कहाँ रहे? बताओ तो, पानी बरसा रंग रे खेते के, पूरा खेत एकदम उथा होइ गया बा, बहि गया, पूरा बहि के साथ नारे में चला गए। बहि के नारे में? औ का ना? खेतवा बहि के नारे में घुस गए? खेतवा नहीं यार, का कहथिन गेहुआ, जितना बोए रहे हम सभे। वाह। अब ये बताओ तो, ये लड़कियों तो कब से ढेर तक कहाँ रहे? खेतन तो गए रहे ना, वो तो कहत है, तोहार दिमाग कहाँ गब, चरई गब का? खेते में रह आए के भिखारी हमें सबके लूट के चल दिए। लूट के चल दिए? तब का ना, पूछ लकीवा से पूछ ले। बस पे सैलरियो ना मिले। न पोरत है, मारा बेग पड़ा का, कपड़ा इतना अच्छा पहिने है, कुर्सियाँ रखा बा, घर दुआर पूरा घरे बाटे, यहीं बाटे, अपने स्थान पर सब चीज बा, और लूट के चल दे, चूतिया बनावत, सैलरी देख मारा बुद्धू बनावत है। अच्छा तो ई लकीवा से पूछ, पूछ, आए रहे भिखारी, पैसा पूरा छीन के ले चल दिए। छीन हमें मरबो बस। कौन रहन? एक ही मेहरारू रही। पहली बार मेहरारू तो जो लूटे से। भाई तो बहुत ज्यादा मोट के भैंस नियन रही, एकदम हट्टा कट्टा नियन। हट। हट का? सही पूरा लूट के चल देस। तब का ना, पूरा लूट के चल दिया, समझ, बस सब खाली बा, देखा ना, 1 रुपया नहीं बा। हाँ यार, चली का उसे मिल के आई, कहाँ के रही हूँ? पता नहीं अब कहीं कहाँ के रही, चश्मा मोट के लगाए रही। हट। हट का? अच्छा, हमें ई बताओ पहले, खाना घरे कुछ बना वाला बनाए, मेरे भूख लगा बड़ा जोर, खेते में साथ थक गए हम। कुछ ना बना बा तोरे लिए, समझे नहीं? घर आए हुआ खेते में मोबाइल लेके मालिश बता। देखा? खाना खाई हूँ। हमहिन कहबा जौन चीज होए, हमहिन कहबा। हाँ। नहीं तो का कहतो? एके ना कहबा। ई बेचारा को लैट्रिन साफ करे। तो का भला लैट्रिन साफ करे लाए हैं, यही है। बे सुन, अब सब छोड़ बात, एमने सबसे बढ़िया काम के करते हैं? हाँ? मालिक हम दुनिया के सबसे नंबर 1 नौकर है। अब तक नंबर 1 है? हाँ। न पोर रहतन, हमसे अच्छा न कर पाई। तू का? हम जानत है, हाँ। हमने मेडल जीता है, सीरीज जीता है। ई काम में कौन मेडल मिलते बे? हाँ? काम करे रहे गाँव में, शहर में, अगर केहू काम अगर कहत है ना, सबसे पहले हमार नाम लेथिन, पहले स्थान पे, भैया उनका गदेला अच्छा काम करता, उनके कह ले जब बुक। ऐसा तो बढ़िया काम करते हैं। और का ना? चल तब घर में एक्चुअली काम बताएं। चला, चला सबसे अच्छा। मान करे छोड़। ये धोती पछारे के बा। बतावत धोती पछारे बरे बोलाए। हम सोचा कुछ और खाए होए बरे बोलाए है। काम में नंबर 1, ट्रॉफी ट्रॉफी सब तू पाया, धोती के पछारे। ले पका हम जाते घरे। ले, ले तहीं पछार। बट हमके ना प्राइज। का प्राइज? जौन ट्रॉफी पाए नौकर में, ते ई पछार के देखाओ जान। तहो दुनिया नंबर में आवत है ना, एक हम काहे पछारी? ते तो प्राइज पाए है, हम कुछ नहीं पाए है। प्राइज ना होते सारे, सीरीज होता, सीरीज। हम सीरीज जाए, प्राइज हम ना जानती। ते सारे पछार। बकलोल। ते खुद बकलोल। सरवन देख, हमें फंसाए फंसाए ऐसा मालिक चूतिया बनवथिन, कहे कि नहीं, हमें फंसाए के और अपने चल देन, हमें दे के धोती, न पोर न पछारी, पछार दिना खानून।